ए सैया, तू नाही अइलो, देवरा गरदा मचवले बा। कहाँ जाई रे? 1:56, 1:56, देवर बीरापन, सैया हो सीधे भिरवले बा। 1:56। का बसंत लाल चाचा, बुढ़ापी दाँव गेहूँ काटत अहा, हम मशीन लगवाए कटवावत ही, तुहूँ मशीन लगवाए कटवाए ला, नाहीं बुढ़ापी दाँव हियाँ मरत अहा। हुआँ पतोह घरे मजा मारत गया, बेटवा शहर मा है, अउ तू गर्मिया मर जात अहा हियाँ। मरी ना जात ही लम्बरदार हम, का करी, मजबूरी है, यही लिए गेहूँ काटे के पड़ता है। और तोहरे खान हमरे पैसा ना है ना कि हम मशीनी ला गेहूँ कटवा लेब। और रही बात बेटवा पतोह के लम्बरदार ना, तो खाली नाम के यहाँ, काम के ना है ना, कमो तो हमहिन के करे के पड़े। तो मरा बसंत लाल, मर मर यही गेहूँ काटा। हमार फर्ज रहन तुमका बताउब कि मशीन ला गेहूँ कटवाला। अब चाहे कटवावा चाहे न कटवावा, लेकिन तुमका एक चीज बताए देत ही, तोहार पतोहिया एक नंबर के कामचोर है। उ दिन भर घरे बैठी रहत है, वही मोबाइल चलावत है। ई ना खेते में तोरे साथे चली आवे, तोहार काम में थोड़ के हाथ बटवाए लिए, नाही एका करे को का न कहा। बतिया तो तू सही कहत हा लम्बरदार, पतोहिया त हमार एक नंबर के कामचोर है, ओका काम धाम ना करे का, मोबाइल चलान तो एक्सपर्ट ही है, खसकावे द रील पर रील, हाय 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 करत रहत ही, ही, पता नहीं का का। और आज चलते बन बंधना बनाओ क्या गेहूँ काट के, और अगर वो आज हमरे साथे बोझ बंधवाओ गेहूँ कटावे ना आई लम्बरदार ना, तो झोटिया पकड़ के वहीं पटक दे, मरिन जाइए आज। पगला गया है का बसंत लाल? एस गलती सपने में न केहा, नाहीं पतोहिया कई दे केस, चला जाबा जेल। जौन दुई रोटी शांति से खाए के पावत है ना, वहू ना खाए के पउबा। जानत हा आजकल के जुग जमाना केतना खराब है। अरे नाहीं, नाहीं लम्बरदार, ये गलती तो हम ना करब, का जानते जुग जमाना बहुत खराब चलता है, उल्टा सीधा ससुरी केस लगाए दिए। लेकिन लम्बरदार एक बात यह है, गेहूँ तो हम कटवा के रहब, चाहे जौन होइए, चाहे हमें जेले जाए के पड़े, हम गेहूँ आज कटवाउब उनसे। जा बसंत लाल, हमार समझाऊ फर्ज रहन, बाकी जौन तोहार मन कहे तौन करा, बेटवा पतोह तोहार हैं, हमसे मतलब ना आया है। कचौड़ी गरम गरम। रामा दोहाए, चूड़ी पकाए, पकड़ी का लाए। रामा दोहाए, चूड़ी पकाए, पकड़ी का लाए। देखे के आज हाथ परम, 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 परम। तोर बिटिया नरम नरम। हमरे घरन के मेहररुअन का पता नहीं का होइए बा, भिनसरहिन उठ जइहें, नहाए धोए लइहें, बढ़िया चटक चटक लिपस्टिक लगा लिहें, काम धाम एको न करे का। और एक ठी ससुरी आजकल के निपोरा होइए बा, मोबाइल लई लइहें, चलइहें फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब खसकावा करिहें दिन भर। ई ना के टाइम से आके बंधना बंधवाए ले, मरत ही सबेरे से चल के गेहूँ कटवाए ले, छुट्टी मिले, सीजनी टाइम में ससुरी खतम होइ जाए, नाहीं त ना, मना कहता है पकड़ के झोटवा रंग के पटक दी, मरी जाए, रुक जा। ए बूढ़ा, हमरे माई का उल्टा सीधा ना बोलबी, ना तो चाप जे मर जाबा। ते हमें चपबी? आजकल के लवंडी पैदा भए ते हमें चपबी? सारे उठा के पटक दे, मर जाबा साले। बुढ़ऊ, चापक तो जा रहा, ना तो मारे बच्चिया ले मरिन जाबा। तू हमें मरबे, हम मर जाबे हो। जा अपने महतारी और बाप का भेजा, जोन हमरे हिस्सा में जियत ता साले, निकाल दे जोने दिन घरे से ना, वो दिन खाए बिना मर जाबा तोर सब। भाग यहाँ से। अब भाई तोरे महतारी चलते उठा के पटकी दाल मरिन जाए अगर गेहूँ काटे न चले तो। लावा अपन जल्दी जल्दी काम करके छुट्टी कर जाई। इनका कुकुरिया का भाभी सारे उठ के मेकअप करके रील चलाओ कर दे बस। अब एक बुढ़ौना गुस्सा ना, बिगड़ जाओ, वो कर, चार बात सुनाओ, वो कर इनका। बस यही बैठ के खाली फोन चलाओ और यह मेकअप करके खाली अपन सुंदरता देखू, निहारू, और कुछ तुम्हें करे के ना, ना, ई ना चल के खेते गेहूं कटवाला, छुट्टी मिल जा हमरे जिया रखा। लागत अब बुढ़ौना आएगा। चल गेहूं कटवा, चल। हे बुढ़ौनू, दूरे रहा, तोहार नौकरानी बन के ना आए, तू बर्तन कहावा बर्तन मंजवाबे, खाना कहावा खाना बनवाबे, और गेहूं काटे कहा गेहूं काटी है। हम तोहरे घर नौकरानी बन के ना आए बाटी, जा शांति से चला जा, कुछ करबे ना, ठीक है? कैसे न करबू तू काम? हमरे घरे आया पतोह बन के तू काम न करबू हो? चल के गेहूं काटा नहीं यार, तुम्हें घिसिया लेके चल, कैसे न चलबी ते गेहूं काटे? चल। चल, चल गेहूं काटे, चल। न काम घरे को करे कहा ना बहरे, चल गेहूं काटे, चल, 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 ऐसे नहीं चलबी ते, चल, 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 ले पकड़ दरेती और गेहूं काट, जल्दी जल्दी गेहूं काटे नहीं यार, तो हत्या कइ देब आज हम। काटे रहा पूरा बिना खेत जाके ना, ना काटे गेहूं ना जाला आज फिर चल जाए हमार दरेती तोरे गटई पर, जान लू पतो, तू बहुत मजा मारे आ घरे बैठ के, ठीक है? वह रील न खसकाए ता जिंदगी बीते। अरे दुपहरी बिलमाइल, जाई बगिया में तो महल खिलवाई ले। बाबू, हम गेहूं वहूं ना काट पाउब, हमार पेट गोड़ हाथ गोड़ सब दर्द होता, हम जाती घरे। ठीक है बाबू? कहाँ निकले ते हैं बिना गेहूं काटे जाए? रुक, रुक ते रुक। No, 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 no. ई बुढ़ऊ सठियाइ गा का, जबरदस्ती हमसे गेहूं कटवाता, हम गेहूं वहूं काट ना पाउब। जल्दी उनके लगे फोन। हेलो, जल्दी से जल्दी दिल्ली से घरे आई जा, नहीं तो हम घर दुआर छोड़ के चली जाब अपने घरे। और एकरे ताई छोड़ के जाब कि का कहते, तहार बाबू ना जबरदस्ती हमसे गेहूं कटवावत हैं, हम गेहूं वहूं काट ना पाउत, ठीक है? जल्दी आ जा, नहीं तो हम घर दुआर छोड़ के चली जाब, ठीक है? मारा साली, अगर हवाई जहाज से ना आई हुई दिल्ली घरे अर्जेंट में ना, कहूँ ट्रेन से आई हुई जनरल में, तो साली कचर हो जात। लावा, अब घरे के लिए पहुँचिन गई, लावा इनके किरसनवा हरन के लिए फोन करी, हमारा काम हुए खटाखट। हेलो, हाँ किरसन भाई, राम राम। अरे कहत ही जल्दी आवा, हम दिल्ली से आई यही गाँव, यही बगिया में फुल व्यवस्था के साथ आई, जल्दी आवा। हाँ हाँ ठीक है, 5 मिनट के अंदर आवा, यही बगिया में बैठा है, ठीक है? ठीक है, ठीक है। और सुना, दीपको के लेके चला यार, का बहुत दिन हुए साथे बैठ के पिए। और जल्दी आवा है, हम यही बगिया में इंतजार करते ही, ठीक है? आज सारेन का दारू पिया के आपन पूरा 2 बीघा गेहूं कटवा लेबे, ताकि हमार बापो खुश, हमार मेहररुओ खुश। मजा ही मजा। आवा तो सारेन का बताई। जब से तू सैया गइला हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा। अरे भोले भाई, अरे यार, बहुत सही टाइम पे आ गया यार, कब्बे से इंतजार करत करत हमार आँख पिराए लाग। का है यार? अरे वो, आओ जल्दी आओ, बैठा, शुरुआत करा भैया। लाइन मारे लहा देवा। और बताओ। अरे और न पूछा, सबसे पहले एक ठे पैक बनाओ, पी तब ओकरे आगे बातचीत होए। बना भैया, बना ले। अच्छा ठीक है, ठीक है भैया, बनाओ पैक। इनका थोड़े बनाया, काहे से घामे से आवत हाँ। हम तू छारे छारे टहरत रहे। एमा, एमा, एमा। बस, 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 बस। अरे ठंडो लैला, ठंडो लाइला, मिलावा दरुइया में ठंडो तबे तो मजा आए, एकदम ठंडा ठंडा कूल कूल। ला। अरे हमरो के थोड़ा लैला यार। हाँ। या चाप के जोन में देखा जाए। ला, चखना ले। ले, आपो ले। देखा जाए भोले भाई, तू हमरे लिए भगवान आ, भगवान। ओमा कहे बढ़े वाली बात ना ना। यार, वो तो नसम बोलत है। तू हमारे लिए एकदम देवता समान आ भैया। एकर जान ले, कौनो दिक्कत होए, आधी रात की तुरंत आई तोरे घरे। तुरंत तोरे घरे आई। तोरे मेहरारू के दिक्कत होए। ए दीपक, मेहरारू के ऊपर ना जाए हमरे। ना, मेहरारू की बात ना कर। ना, वाली बात ना कर। मेहरारू के ऊपर ना जा। गंदी बात ना करते ही। मतलब, दुख बीमार कौनो दिक्कत होए, का भाई तैयार हाँ। नो टेंशन, एक पैक और बनाओ। तू बनाओ। लावा, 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 एक पैक और बना दी तो सब। ला, पैक बनाओ पहले। ला। लो, चापो आज भल भाई चापो दारू साले। कचौड़ी गरम गरम। रामा दोहाए, चूड़ी पकाए, पकड़ी का लाए। रामा दोहाए, चूड़ी पकाए, पकड़ी का लाए। देखे के आज हाथ परम, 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 परम। तोर बिटिटा नरम नरम, सासुरी गरम गरम, बिटिटा नरम नरम, सासुरी गरम गरम, बिटिटा नरम। यार, अब ऐसा भवा है, अब सिगरेट के स्वामी लागत है। सिगरेट को लावा यार भैया। यार, सिगरेट ना लाए, बहुत बड़ी गलती किया। अरे यार, रुका, कोनो चीज की कमी न तुम्हें मिले यार। नहीं आया। अरे, हाँ। यार ना दम। यार, जय हो। जय हो। यार, ले हाँ। लगा के फूका साले गंगा धुआं धुआं कइ दे। दीपक भाई और कृष्णा भाई, हमका जान ला एक बहुत अर्जेंट काम से दिल्ली से गांव भाग के आवे के पड़ा यार। तोर सबसे बहुत उम्मीद है, हमारा एक छोटा सा काम यार करवा दे, जान ला बहुत खुश होई यार। भोले भाई, छोटी मुँह बड़ी बात ना है। कौन काम आप बताओ, तुरंत होए। हम कहते केहू गोली मारे का है, घरे में कूद के गोली मारब, तू ओकर टेंशन न ले। हैं? तू एक बार कह दा, पूरा गौरा साफ कइ दी भोले भाई तोरे हाथ में। अरे नाहीं भैया, इतना बड़ा कांड ना करे क्या, तू तो बस खाली हमार 2 बीघा गेहूं कटवा देना। बस वही वाली बात कह दे, ये सब पूछे वाली बात ये धराती हो तो हम कहते हैं भाई लेटा दी, लेटाए। जब से तू सैया गइला हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना। काहे छोड़ गइला बहरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम जी, लाइन मारे। यार भोले भैया, बिना गुटखा उटखा खवाए मजा ना आवता है। काठी गुटखा खवा दत काटी अब। सही कहा था भाई, मुंह चले तो हाथों चले साथे साथे। गुटखा खाओ तबे आगे बात बने, ना तो बने उन्हें ना भाई, जोन का। अरे भाई ला यार, गुटखा खाए ला, लेकिन एक बात यार भाई, हमरे मेहरारू बहुत फोन आवता है घरे से, हम जाती तो सब दोनों जने गेहूं काटा बहन हमारे, ठीक है? वाह भाई, जिसका कोई नहीं उसका कमला पसंद। जिसको कोई पसंद नहीं उसको कमला पसंद। पूरा गेहूं काट डारे हमरे आज पहले पहले, ठीक है? अरे कौन दिक्कत नहीं, चाहे तू जा मेहर चाहे सोच के बा, और चाहे बाबू से मिल के बा, हम सब काट डाला तब तक, जा। चला, लगा, चला। तू ना सार हमरे गेहूं लोटा था भैंसियन की तरह। रुक जा, बताई सारन के ना। चला पकड़े रहे, गिरे ना दे। अरे हम पकड़े ही साला, काटत रहन गिर गिर जात रहा, अब की गिरे ना पाए, तू काटा खाली। वाह, कहाँ हिलत यहाँ, हिले ना दे। हिला जिन दे, हाँ। अरे, जब हुआ पकड़े ही। रुक, रुक, रुक जा, रुक जा, हिलत यहाँ, हिलत यहाँ। काटा, काटा, काटा। Oh no! हिल गए। वो ना रे, हमारे गेहूं में लोटत आया है। हैं? तो ना रे बुढ़वा। ममन। Keep silent, शोरगुल don't not पसंद। वाला परेशान करता है, डिस्टर्ब करता है। मार दे दरारी ला, कपार बात ये ना। बस रुक जा, आप कपार फाड़ा ते तो हाथ तुझे रुक जा, तीनों गोड़वा काटे ते रुक जा, रुक जा। तीनों गोड़वा खाना काटे। हेलो दोस्तों, राधे राधे। कैसी लगी आपको ये वीडियो, कमेंट करके ज़रूर बताएं और अपने दोस्तों के पास ज़रूर शेयर करें। और मिलते हैं आपको नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राधे राधे।